अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे तेरी। का हो, आ गया लगने से? हाँ, हाँ, एका कुल लइ जाए, धरा कैमरा वैमरा जौन बा। अच्छा, ई बतावा, कालिन लगने गा हा तू। 10-11 बजे छुट्टी होत है, 12-1 बज के लखत है कब से, कस लेट होइ गए? अरे, तहूँ गजब बोलत है, 12-1 बजे काल लगने जाब, तबे ते आज लौटब, जानत है? हाँ। देर होइ जात, जैसे दुलहिन वहाँ विदाई भई, जब यहाँ घरे आए न, जैसे दुलहिन जब उतरत है, तो दुल्हा दुलहिन चाटत है। ई का बोलत हा हो? अरे पगलो, दही गुड़ पहिले चाटत हैं। तैसे नहीं बोल पावत है। उतना तोहई समझ लेके चाहिए न, और ओकरे बाद फिर जानता हूँ का होत है? का होत? दही गुड़ के बाद और अभी तो रुको। जौन बा मेहरारुअन रहत हिन कुल, कहइ लागत हिन, "हे भैया हमार ला, हे भैया हमार ला।" का बकवास बोलत हा हो? मतलब वही फोटउआ कहीं, फोटउआ हमार ला, फोटउआ हमार ला। ऐसे नहीं बोल पावत है। उल्टा सीधा बोलत रहत है। अब देर होइ जात है तो का करी, छोड़ के भाग जाई? जा सोवा, हम जाते लगा देब, भाई के चार्जर में लगा दी।